सुना भैया बहिनी लोग, हम कहे रहे पतोहियन को अपने पापड़ बनावे खातिर, तो बनाए तो दिहीं पापड़ बा, लेकिन कहत अम्मा यहीं बैठ के रखाऊ। अब तुम सोचा भैया, अरे हम बुढ़ाइ गए ही, अब यही घामे में हम बैठ के रखाई और सब चली गई। अब चली हम एका रखाई। हाँ भैया, नहीं रखाउब ना तो घरा जो ना है ना, खेतवा में है और आइ के भैंस गोरू खाइ जइहैं। और गर्मी के मौसम है तो सबके गेहूँ कट गया है तो सारा भैंस गोरू छूटा रहत है सबके खेते में। ई ना सोचती कि जाए के रखाए आई, हमहीं मरी अकेले अटक के। हाँ भैया बहिनी लोग, तुहिन सबसे बताए सकी तो और कैसे बताई। लेकिन लागत है पपड़वा आज सुखाई जाए। हाँ भैया, सुखाई जाए ना तो एका बढ़िया तेल में तल के और चाही ओही के साथे खा, बड़ा अच्छा लागत है। हाय नमकीन बिस्कुट का बाटे। हाँ, आज के जमाना के, हमरे सबके जमाना में यह पापड़ बनाए बनाए हम सबको इतना रख दे, आजकल के पतोहन तो 1 किलो आलू ना बनाए सकती। हम सबके भैया 50-50 किलो आलू के पापड़ बनाए डाई और चौरे के पापड़ बनाए डाई, साबूदाना के पापड़ बनाए जाई, यह सब खावा जाए। आज के जमाना के औरतें 10 किलो आलू के कह दे पापड़ बनाए दे तो कमर पिराए लागे, हाथ पिराए लागे, गोड़ पिराए लागे। हाँ। चली भैया, बहुत गरमत है, बहुत घाम है, जाए के ये कमरवा में तनिक आराम कर ली। हाँ, यहाँ दो ठी मटका उटका रखे ही, पानी वानी पिए खातिर काम लागत है। ये बड़े बर्तन उर्तन रखे हुए, खाना वाना लाए रहे खाए। अब चली अंदर तनिक आराम कर ली, और पपड़ा सुखाइन जाए, सुखाई जाए तो लइके जाई घरे। अरे पतोह घरे गोड़नी, हाय दैया दैया, पतोह घरे गोड़नी, हाय दैया दैया। हट, हट, पता नहीं कहाँ ये गुरुआ आई जात है। अरे, आई जात, अभी माँ पपड़ो खाई दे, वही हम जात रहे आराम करे, आई जात है। हट, हट। अरे भैया बहिनी लोग, अरे हम कहे चली तनिक अम्मा के लगे बात करी। अम्मा हम पूछे बहुत देर से कहीं खेतों में गए हैं, हम कहे चली तनिक अम्मा से बतिया ली। अकेले ना मिलत अम्मा से बतियाए खातिर, भौजैयन हमेशा घेरे रहती, बहुत बनवासी हैं। पता नहीं काहे भैया बहिनी लोग, आज तोरे फूफा के बहुत याद आवत है। हम ऐसे धूप में जाई तो कहाँ, धूप में न निकला करा रूप के रानी, गोरा रंग काला तोहार पड़ी जाई। चली भैया, अम्मा के बुलाई ली तनी के, पता नहीं कहाँ चली गई। अम्मा रे, अम्मा, ए अम्मा, हुआँ का करतिया? हियाँ आवा। अरे हमार दसली बिटिया ये का? अरे हमार बच्चा देखा, हेरत हेरत चली आई। हैं, पतोह तो केहू ना काम देती, केहू ना होती। देखा हमार बच्चा आई गई। का बात है दतली, तैं हियाँ का करतिया खेतवा में? अरे कुछ नहीं रे अम्मा, भौजी अरे पूछे तो भौजी कहीं का बोलते हैं अम्मा गई हैं खेतवा में, तो हम चली आए। हम कही लाओ जाई अम्मा के लगे तनिक बैठी। चलो ठीक है बच्चा, आइयो, चला ही बैठा जाए, तनिक छाहरवा कइ दिया। हाँ, चल छाहरवा कइ दिया, बैठा जाए। का करती है मोटकी? अरे, तैं हियाँ आए है घामे में इतना, कह देते चली होती हो ना। अरे अम्मा, भौजी अरे सब आराम करती हैं घरे में बैठ के सब। ललका भौजी कहे चला, लेकिन ललका भौजी कही ना, ये हम कहाँ जाबे। अरे वो ललकी तो और ना निकले घामे में, करिया ना हुई जाए। हाँ अम्मा, और का, ई बारे कहे चले खातिर, लेकिन आई नहीं एको जनी। आ दखिना भौजी कुछ काम करत रही है, आ मोटकी बड़की भौजी पता नहीं का करत रही, हम देखे नहीं। नहीं ललका भौजी के देखे तो पूछे, कहे, "काहे अम्मा कहाँ गए हैं?" कहीं गए हैं खेतवा में, पापड़ रखावती हैं। तो हम कहे, "लाई जाए चली, हम चली जाई अम्मा के लगे, उनसे पूछबो भाई, तो कहीं होबे ना करबे।" हे अम्मा, एक बात बताई, आप बताओ जिन केहू से, नहीं बतौबे ना। का बा बच्चा, का बा, का बात है ऐसे जौन तू हियाँ आई हो खेतवा में बतावे खातिर? आई तो घर बताओ तू, हमार बच्चा धूप ऊप लाग जाए का तो बीमार पड़ जाबो। अरे अम्मा, पता है कल कहे नहीं रहो कि बगीचवा में जाए के सबका आम रखावे का है, तो कल सब गए रहे नहीं आम रखावे खातिर। हाँ, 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 का भा, का भा? तो गए तो रहू सब जने रखावे खातिर, केहू तोड़ लेगी का आम रे? नाही अम्मा, तोका पता है, ई जौन नौका बगीचवा लगावा है, बाबू लगाए ना यहाँ को अपने पुरन के बगीचवा का गोवा। अरे, ओहुमा सब जनी बैठ के रखावत रही, कहीं एमा जगह ज्यादा है, इम बैठ के रखावा जाए। ओहुमा ना आए गई, जानती है, भौजी, अरे, ओहुमा गवई ना भई अम्मा। का कहे रे दतरी? रखौबे ना भई? एमा कौन आम रखावत रही रे? एमा तो अभी फरो ना आए हैं। अबे पिछले सलवत पेड़वे लगाई गवत, कहाँ से फरे एमा? एमा बैठ के रखावत रही सब जनी। अब चला घरे तो बताई थी सब जनी के। अम्मा, बताओ जिन केहू से, नहीं तो भाई उनका भौजी अरे चिल्लाबो करिए, हम और रहे उनके सबके साथे ना। अरे नहीं बच्चा, काहे नाम काहे लेबे? जा, जा, तू जा, तू जा घरे, हम आई तो बताई सब जनी के। तैने चलबे अम्मा, हियाँ का करबे खेतवा में? चल। अरे नहीं बच्चा, ये जब पपड़वा डाए यहाँ माई घरे, दे गए ये पपड़वा, एका सुखाई जत लेके आई थी। जा, जा, हम आवत ही, जा, जा तू जा। ठीक है अम्मा, जाते हैं। जाते हैं अम्मा, खेतवा तुम ज्यादा टाइम तक रुके जी, नहीं बीमार पड़ जावे, ज्यादा घामे उमे जिन निकरे, ठीक है? ई पपड़वा छोड़ के आइए, उठा लेबे तै, नहीं तो हम रुकी तो उठा लेबे तो जा, हम जाते ही, ठीक है? हाँ, हाँ, जा बच्चा, जा। आज आई तो माई हरे के बताई थी। हाँ, सब जनी खाए खाए बस घरे में मोटात ही हैं, और कुछ काम नहीं है सब जनी का। देखो भैया बहिनी लोग, यह है माई नहीं घरे में मजा, खाबो भय और झगड़ा लगा दे। अब अम्मा के झगड़ा लगाए ही, अब जाए के देखा, इनके सब जनी का हालत खराब होए। जिन कहा जाता भैया बहिनी लोग कि का बोलते हैं, 10 लोग बेकारी हैं, ये कबो जिन कहा जाए। लागे मेकअप के धुआं मड़िया हो जाई, कि लागे मेकअप के धुआं मड़िया हो जाई, हम गोर बानी राजा करिया हो जाइब, हम गोर बानी राजा करिया हो जाइब। कि लागे मेकअप के धुआं मड़िया हो जाई, हम गोर बानी राजा करिया हो जाइब, हम गोर बानी राजा करिया हो जाइब। ई बरे ना जाई ससुरे, चूल्हा पे खाना बनावे के पड़त है, यहाँ गैसे ऐसी बनत है और ऊपर से भौजी हरे बनावत ही, खाए के मिलत है बस। मजा आई है। अब भौजी हरे खैर ना आए, पता नहीं काहे इतना मजा आवत है ये सब काम कइके। देखा भैया बहनी लोग, तू काबे का बोलते हैं ससुइया खराब ही है, लेकिन देखा कल इनका सब जनी कहे रहे जाए के रखाया हुआ आमे के पेड़, तो जौने बगिया में गए रही, जौने मा आमे ना फरा है। अब हम कहाँ करी, कहाँ से इनका सब जनी के मा फरी? आज जाई थी, तीन सब जनी के बताई थी, जौन सब जनी जाए जाए वो बैठी रही ना, बताई थी। ए जीजी, काहे बरवा रो खोल के ऐसे बैठी है? ला ता बरवा बाँध दे। अरे हाँ रे हंसनी, पता है, अबहीं नहाए है तो बरवा गील रहन तो हम कहे लाओ खोल के बैठ जाई, लेकिन अब सुखाई गया है तो ऐसे ही बरे बैठी है, तनिक सुखाई जाता तो ठीक रहता है। ला जीजी, ता बरवा हम बाँध दे। हाँ, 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 ले बाँध दे। अरे तनिक देख रे, कहीं मुड़ो उड़ो में ढील उल तो ना पड़ी है, तनिक देख ले तो। पता नहीं काहे दो चार दिन से बहुत खजुआत है। हाँ जीजी, देखत है, तनिक रुका, देख ली, देखत है, देखत है। अरे जीजी, का दो चार दिन में तो ढील पड़ जाए? ढील नहीं सब पड़ी हुई, अब वो दिन हम देखे रहे। अरे नाही रे, पता नहीं काहे सक्कान है, जियरा बड़ा खजुआत है, तनिक देख रे। देख ले बहिनी, जीजी के सका दूर हुई जाए। अरे नाही जीजी, जानती है, ढील उल ना पड़ी है तोहरे। अरे वो का बोलत हन, अनहोरी भय मुड़वा में खूब हो। तोहरे ये गर्मी लागत है ना, ये बरे लागत है अनहोरी भा है। हाँ जीजी, पाउडर लगाई ला। करे मुड़वा में पाउडर लगाई ले। अरे हाँ जीजी, मुड़वा में तो पाउडर वो ना लगाई सकत। ज्यादा जीजी, ला तो बरवा बाँध दे। तेल ओल लाइन नया नहीं लगाई के बाँध दे, तब लावा ऐसे बाँध देते जात। बाद में तेल ओल लगाई के बाँध। हाँ रे हाँ, तो ऐसे जूड़ा बनाई के बाँध दे बस, बाद में हम बाँध लेबे। ए जीजी, बड़ी गर्मी होती है, एक गाना याद आवता है, गाय दी का? हाँ रे गाओ, वैसे भी तनिक बैठा है, मन मनसाइन होए और का। थर थर चुअत पसीना खोजे बेना, कबले गर्मी में जरत रही, अरे जरत रही। कूलर कुर्ती में लगाला, लगाला, कि कूलिंग करत रही। कूलर कुर्ती में लगाला, लगाला, कि कूलिंग करत रही। अरे दखिना के जेठान, का हो, आप सबके तो कुर्तियो ना पहनी, तो का कुर्तियो में कूलर लगाए दी? अरे हाँ जीजी, हम तो भूलेंगे, रुका, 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 ऐसे गाई थी। कूलर साड़ी में लगाला, लगाला, कि कूलिंग करत रही। अब ठीक है ना जीजी? लागत है दखिना के जेठान बड़ी मूड में है, तबे गाना गावत यहाँ कूलर कुर्ती में लगाला। ना जीजी, तबे गाना खूब गावत यहाँ मजे में। आज भैया का आदत बताई थी। हाँ ललका जीजी, ललका जीजी, भैया तो बम्बई में रहती है। बतिया तो सही कहती है ललकी। अरे ये जीजी, हियाँ का करतिया सब जनी बैठ के? बूढ़ा पता नहीं का भा है, बड़ी गुस्से में चली आवत यहाँ खेते से। अरे हाँ जीजी, पता नहीं का भा है बूढ़ा का, खेतवा से आवत यहाँ बोलावते मोटकी मोटकी कह के। अरे हमका बूढ़ा बोलावत यहाँ, वो गुस्से में मोटकी मोटकी कह के। पता नहीं भैया का बात है। अरे दे जल्दी जल्दी का बाँध दे बरवा तो, देखी का बात है। हाँ जीजी, ले बाँध देते। जीजी बिगर कंघा उंघा के बाँधे, देखा ऐसे बाँध दे यही। अब देखा तो ज्यादा अच्छे से बना ना है, बाँध दे ऐसे। अरे रे चले, जाते जैसे बाँधे वैसे सही है। अरे माई, अरे ये सब जनी बैठ के बकौती करती है, हुआँ का बोलते हैं, खेते में हम झुराई गए। का होई गे बूढ़ा, काहे इतना भड़की है? का भा, का लादे है? का लादे ही? अरे वो जन पपड़वा डाल के आरू माई, अरे उलावा ना जाए का? खेत में पड़ा रहे का? का होई गे अम्मा, काहे इतना भड़की है? का बात है बतावा? का हो, कल तो सब जनी भेजे रहे जाए के आमे के बगीचा रखावे खातिर, तो सब जनी नौके बगीचा में बैठ के पार्टी करत रहू हो। मैगी मोइगा बनाए के खावा जात रहन है, गए रही पार्टी करे, भेजे रहे बगीचा रखावे खातिर। अरे माई, अरे तो सब जनी कब ना यहाँ जाए जाए के मैगी बनाए के पार्टी करा जाते हैं, घर में नहीं खाई जाता है, घर में ना पेले होते, हुआँ जाए के खाती हैं। अरे अम्मा, ई तो के कह देस कि हम सबको गए हुआँ पार्टी करे? अरे गए रहे रखावे खातिर कि पार्टी करे? हे भगवान, कैसे कैसे मनई यहाँ हुआँ कुल जाए के वो लगा देथिन। के तोहसी बताइस अम्मा, का बात है, का भा? अरे, एकाएक उतारा तो, सब जनी उतारा तो बताई हम। के बताइस, के ना बताइस, तोका सब जनी के ऐसी ज्यादा मतलब है। बतावा। लावा अम्मा, हम उतार लेई। अरे हे जीजी, ये तो अम्मा के पता नहीं कहाँ से पता चल गया। अब तो बूढ़ा एक्को गत ना छोड़िहैं। अब का होई जीजी? अरे चुप रह रे, वही टेंशन में तो हूँ मरी जात ही, का जानी का होए अब। का बा माई, अरे काहे सब जनी के मुँह खुला खुला रह गया है? का होइ गया? काहे? तू सब जनी कबे ना रहू ना? जाए के वो पेड़ जौने आमे ना फरा है, ओकर खावत यहाँ सब जनी। कहे रहे जाए के रखावे खातिर। अच्छा भवा, भल भवा आज बुढ़ऊ के भेज दीन, नाहीं सब जनी हमार अमवे नाश कर देतू। सब उठा ले जाते फिर खातू अचार। अरे सब जनी के देखा अचार चाही, दाली में अचार खइहैं, खटाई खइहैं। कह दे रहे रखावे खातिर, रखावे ना जाए खातिर। अरे नाही अम्मा, ऐसे ना बात या, के कहे से तोसी कि हम सबको हुआँ गए रहे? कहूँ ना गए रहन, कतौ ना गए रहन, सब वही अमवा तो गए रहन बगीचवा में रखावे। अरे, अरे, माई, अरे, हम सब जानी थी, तोका सब जनी बताई थी, रुका तो, अबहीं बताई थी तोका सब जनी का। अरे नाही मम्मा, अम्मा, ऐसी ऐसी बात ना आया है कि तुसी कही दीस, हमका लागत दतुले बहिनी कही, हमका पता वो नहीं कहे होइहैं, जो दूसर केउ ना कहे, वो नहीं जाके आग लगाए होइहैं, ई खातिर हियाँ रहा थी कि भौजाइन का वो कुछ खाए पी लें, जाके बता दें। आई हो दादा, इनका खौबो करा, बतौबो करे, झगड़ो लगवा दे। अरे माई, अरे, हमरे बिटिया के नाम लेतिया, तो तू सब जनी गलती करा और हमरे बिटिया के नाम लेतिया। तू सब जनी बताई थी, तोका सब जनी का, हमरे बिटिया के कहतिया आग लगावत ही, खवात ही। अरे, तू सब जनी खवावतिया, अरे, हमार बुढ़ऊ कमाता है, हम कमाता ही। अबे, हमार सबके कमाई खाती है, तोहार सबका राजा जी, तो जिन खवाओ पियाओ। अरे, अबहिने ई हाल है, हम सबको मर जाब तो हमरे बिटियन का केहू पूछे ना भैया। ये घरे में अबहिने ई हाल है, तो का बात है? अबे हमार हाथ गोड़े सलामत है, हम अपने कमाई कमाई के देते ही अपने बिटिया बेटवा के तबे, और अबहिने इनका सब जनी की हाल है। अरे नाही अम्मा, ऐसी बात ना आया है, केहू ना कहता था तुला बहिनी कुछ। अब का होए रे ललकी, ई तो बूढ़ा जान गई, इतना गुस्सा में यहाँ लागत है आज मरबो करी है। रहा माई, अरे आज आवे दे हमरे बुढ़ऊ का, आवे ना हमरे बुढ़े का, तो आज तोका सब जनी के बताई थी, बहुत सब जनी बढ़ गया है ना, तो आज बताई थी, जाता ही हम। देखो जीजी, होई गया बउआ, ये दतुले बहिनी यही बताए हैं। आवे दे, अगर बुढ़ऊ से बताइए, बुढ़ऊ कुछ कहिए, फिर हम मुँह न छोड़ब जा, मुँह लड़ब, बहुत बोलत हैं। अब का होई जीजी, हमका तो बहुत डर लागत है। बुढ़ऊ कब जानतू ना है ना, बुढ़ऊ हमेशा लाठी उठावत ही, मारत ही। अब का होई जीजी, बतावा, कुछ बोलत काहे नहीं है जीजी? अरे तुरंत बुढ़ऊ के डराती, अरे हम तो सोचत ही हमरे चिंकू के पापा डाल देंगे तो हमका मार देंगे। अब बूढ़ा बताइए जरूर, हम जानते ही, जाना थी चिंकू के पापा कैसे हैं, उनका दिमाग गरम रहत हमेशा। अब हमका मरिए, अब हम का करिए, हमका डर लगत है। अरे भाई हो, का करी? हम तो कहत ही जीजी, जौन होए तौन देखा जाए। अब चला, चला जाए, सबके बैठा, खाना पीना खावा जाए। अब जौन होए का होबे करे। नहीं जीजी, पता है, पिछली बार बुढ़ऊ ऐसे बताए रही तो बुढ़ऊ हमका मारे रहे ना, अब की फिर ऐसे होए, हम तो डराई गए। अब जौन होए तौन देखा जाए, तौन का बोलते हैं, ऐसे मुँह मत बनाए रहा। चल, चला जाए सबके। हाँ जीजी, बतिया सही कहती है, जाए तो जौन बूढ़ा देखा इतना धमकी दे गया तो होबे करे, कुछ ना कुछ तो होबे करे, बिगर होए ना रहे। और दतुला बहिनी के तो हम छोड़ब ना, चाहे जौन होई जाए, बताई थी उनका बहुत ज्यादा। ए दतुला बहिनी, जौने पतरी में खाए, वही पतरी में छेद करे। ननद रही भैया, ननद रहती हैं ऐसन हमेशा। केतना उनका सब जनी के मया, कबो बहिन ना बन सकती।